अरे दादा, ये अपने भइया का हकीकत हम अपने भाभी से बताइत है कि हमरे भइया का यहर वहर लबर झबर है। रुक जाओ, अपने भाभी के लगे फोन लगाइत है। 9 2 11 13 9 22 95। हेलो भाभी, पाँय लागी भाभी। अरे भाभी, फोनवा यही लिए कियन है कि तुहका एक ठो बहुत जरूरी बात बतावे के है। हाँ, जरूरी नहीं भाभी, तबे तो फोनवा किहन। ई नहीं, भइया के ध्यान नहीं रखत हियो तू? हाँ? काव ध्यान रखो? अरे मने ई बताओ, ई भइया के मोबाइलिया हमेशा बिजी रहत है, चउबीसों घंटा में खेत, खरिहान, अगुआरे, पिछुआरे घूमत है लइले मोबाइलिया, तब तुहका नहीं देखे के चाही? सुनो, देखो भाभी, हम समझेन तू हो हमार भौजाई, और भइयो आपन हुए, सब घर के परिवार हो, तो हम कहन पहिले से तुहका चेताए देई, सतर्क कर दी तुहका, बताए देई। हाँ, ई भइया के जौन पड़ोसन नाई है, हाँ, हाँ, घरा के बगलिया, हाँ, जेकरे दुअरवा पर पिपरा के पेड़वा लाग है, हाँ, ऊ भौजाई के साथ में यहाँ भइया के लबर झबर चलत है, एका जान लियो। हाँ, दादा रे दादा नाही भाभी, मने हम तुझसे झूठ बोलबे? नाही, हमार बतिया सुनो। एक दिन हम जात रहेन चौराहे कोर, तो पूछेन भइया कि केकै फोन होए भइया, जहिया वह दिन ही तुहका मिलेन है, रस्तवा में है बैठी रही हो। हाँ, तो वही दिना भइया हमें अगवा मिले, तो हम पूछेन कि भइया, कैसे इतना देर तक झल्ले हो फोनवा पर? तब कहन, कुछू नाई, तोहरे भौजाई से बतुआइत है। और भौजी, जब हम पहुँचेन गउँवा मा, तब तुहका देखेन तू अपने दुअरो बैठी हुए। तब हमार माथा ठनक गा, तो हम गन्ना के बिच्चे गएन, भइया जहाँ मेढ़ी बैठा बतुआत रहे मोबाइल पर ओसे, हाँ, हाँ, पड़ोसन से। अरे पड़ोस वाली भौजाई, वह कहाँ वा यार, मोटे अखिए जे। हाँ, मोटे अखिए उन्हीं से। तब सुनेन, तो उनके नाव लइके आए, और बतुआए और गज्झाए और जानत हो का कहें भौजाई, कहें कि देखियो, हमार मेहरारू ना शक करें, हमरे मेहरारू से ना कुछ उल्टा सीधा तू कहे लाग्यो, नहीं तो हमार मेहरारू बहुत शक्की हैं। अब भौजाई देखो, हम यह लिए तुमका फोन करके बताए दिहन कि तुहूँ आपन हो, भइयो आपन है, दुई ठो तोहरे लड़के हैं चुन्नू मुन्नू। अगर कौनो काल कदाए मान लो भइया गलत रास्ता चल पड़े, मजा लूटे के चक्कर में यहाँ देखो, मर्दे के जीव भौजाई, चाहे एक होए चाहे चार होए, भरत नाई है कब्बो। शादीशुदा मर्द भी हमेशा दूसर शादी करे के चक्कर में रहत है। हाँ, और शादीशुदा ये बहिरे भइया निकलत हैं और लड़के वाले हैं काल कदाए, देखो अबे चार पैसा कमात है, अबे घर में एको रुपया ना दिए, तो लड़के वाले हैं भाभी, तो लड़के वालन का तोहार का होई बताओ? हाँ, वही तो अपन माछी के छत्ता के शहद चूस के वो बगल होई जइहैं, उन्हें तो मजा लूटे के है। नहीं तो भाभी हम तोहें बताए दें, तू हो अपन, और भइया आ जावे घर पर, तो उनके पकड़ के बार और बढ़िया से नी, हाँ, निहुराए के गदगद गदगद बेलना चाहे झाड़ू से नी, कई दे उनके सेवा कस के। हाँ, बस भाभी, बस, बस, हाँ, हाँ, तो आ जावे तो फिर लियो खबर उनके। ठीक है भाभी, अब हमहूँ जाइत है गोंडा जाए के। हाँ, भइया का बिल्कुल आज तो बिना कूटे उनका छोड़ेउ ना, कूट दियो पकड़ के, चाहे हाथ गोड़ बांधे के पड़े भाभी, लइके लोढ़ा और लगाए के हरदी और देह खटर खटर, देह खटर खटर, जैसे बैलौन का नाई कूटत रहे पहिले, वैसे तुहूँ कूट दियो, कौनो काम लायक उन्हें न छोड़ो। हाँ। नाई, मजाक नाई करी थे भाभी। ठीक है भाभी, अच्छा हम जाई थे गोंडा, कौनो काम है, हम कन बताई दे भाई। हाँ, ठीक है, अच्छा पाए लगी भाभी। आज भइया के खबर लेहैं हमार भाभी।